मिस्त्री जी, कमर में परेशानी बा। एक काम कर, घूम के बताई, जहाँ से परेशानिया हो, तोड़ दी ओका ना खट से। आवा बे। मिस्त्री, मसाला मिला दी, अमरूद एक नंबर क होइ गया, आवा खावा जाए। अरे, ऐसे के टाइट। मिस्त्री, मारा जिन, बहुत मार लिया, बता दे, तब एक्सीडेंट जो ना कर लिए, और ज्यादा सही थी। हाँ, ले। नमस्ते प्रधान जी। नमस्ते, नमस्ते। गोड़ लागी प्रधान जी। कबे का आई गोड़ लागी? अरे मतलब आशीर्वाद दे, जना लेबर से मिस्त्री बन जाई अगले महीने में। कहो मिस्त्री, हाँ। कैसे इतना लेट? असल में प्रधान जी, बात ऐसा है ना। वो मेहरारू इनके बीमार गया ना, ठंडे पानी से बर्तन माज के आवता है। बोला ना, होश में हो गया, बता देते ढकेलू तो का। लेबर है, लेबर की तरह रहा। असल में ऐसा है प्रधान जी ना, कपड़ा भी है यहाँ। हम कहते हैं मूड़ फोड़ देब, अब पाई का पाई वसूलिस बता देते ही। अरे तो यार, काहे मिस्त्री रिसियात है यार, सच्चाई तो बतावत है। का सच्चाई बतावत है यार? सच्चाई तो बतावत है, हमका बतवाई ना दिए तहाँ। बात ऐसा है कि जौन आटे ठंडी में ना सब लेबर और जौन आटे सिकुड़ गए। लेबर सिकुड़ गए? अरे हमार कहे के मतलब लेबर के लीवर सिकुड़ गयो अभी। अच्छा, ये के हैं फिर? ए? हम कुछ ना भाई, हम घरे जाता ही। काहे के भैया? अरे पता लाग हमारा लीवर सिकुड़ के, मेहरारू बीमारी नहीं है, हम बीमार हो गया, खर्चा पानी कहाँ से चले? दवाई पैसा के दे बतावा? अरे दवाई पैसा हम देबे यार, प्रधान जी देइहैं, काहे भागत आ यार, तोहिन ते जने मिला हा, हैं? अरे ऐसा बात ये तो हम कहा तो एकदम कपड़वा उतार के काम करब। हाँ, तो जानता है नया नया लेबर है हमारे, और यही से नहीं के हेरे लागे भाई, बगैर लेबर का काम चलत ना। हाँ, मिस्त्री तो सही कहा था। तो हम कहे लेबर एक ही बगल ले जा तो ठिकाए ना, फिर उन्हें प्रधानाइन के फिर मसाला ससाला ढोई परे। हाँ भाई, वो ढोई है। तो यही बिना दिन का ले आए गया, हम लेट हो गया, आप चलता है तुरंत काम चालू कराए। चला काम चालू करो, ओकरे बाद लंच न करे दे बाद, जौन 1 घंटा ही लेट आओ, वही बरोबर हो जाएगी। नहीं मिस्त्री, देखा काम तो चालू करा जाए, अब तो आ गया ही। हाँ। ऐसा करा प्रधान जी, ठंडी बहुत कड़ाकेदार है, एक ठे गरम गरम चाय पियावा, टंच हो जाई, चली लगी फिर। पहले कमवा शुरू करा, चाय पानी सब मिले भाई। काम ना शुरू भवा, चाय चाही। उठा लू चुम्मा रे, चला जल्दी। ईंटा ऊंटा पहुँचा है कि ना प्रधान जी? हाँ, सब पहुँचा है, चला। अरे, कथा बिना ढोइहे ना। अरे ढोए, मसाला उसाला बनाए दे, सब कमो तो तनी मोटे दिमाग के है बस। चला शुरू करा। टेढ़ वाकुल सब करत है। शुरू करा, हम आवत है यहाँ। ठीक है। मिस्त्री। हाँ। दिवलिया ठंडी न लाग जाए, नहवावत है। हाँ, एकदम बौखलाई का यार ढकेलू। का भा? हम कहा ताई बगैर तनिक पानी डाले पर जोड़ाई थोड़ी होई सकत है। और लखा जिन खड़े खड़े, ना दिहाड़ी एको प्रधान जी देइहैं ना। तो का करी? 6-1 का मसाला बनाओ जल्दी। देख ले मिस्त्री, कोनो गड़बड़ी होई त हम ना जानी, बता देते, बनाओ तो हम बनाए देब। अबे हाँ, एकदम पगला, हम कहा तही बनाओ त 6-1 के चलत है। ठीक है, देख ले फिर। तो बनाओ पहले, भाग। दिमाग खराब करके रख दे हैं। जल्दी जल्दी तैयार करा। छह प्लस एक बराबर, ये तो सात बनता है। मिस्त्री कह रहे हैं मसाला बने। रुका तो गलत करते हैं कुछ का। छह प्लस एक बराबर सात। ई साला हुआँ का करत है जाई के? हमरा समझ में नहीं आवत, एका फालतू हम लियाई के आई। ए लुआठे, पता ना का मिस्त्रियाना सीख ले हैं, अब इनका मसाला बनवाए ना आवत। बताओ, उल्टा सीधा हमसे मसाला बनवावत है, ये एक साथ बन जाता है, दिमाग खराब होता है हमारा। का बे ढकेलुआ? हाँ मिस्त्री। तो का हम कहे रहे मसाला जाए के बनाओ, तो का हियाँ करता है ते? ए मिस्त्री, हमेशा मारत ना का, बता देते ही। तोहार सहूर है ना तोहरे एको पैसा का। का? अब छह एक का मसाला कह रहा बनवे के, छह सात तो बनता है, मसाला ना बनता है। एकदम पागल है का? हम ना पागल है, पागल तू है। छह एक का मसाला का मतलब है ना, छह तसला रेता, एक तसला सीमेंट, तब जाए के मसाला बने। अच्छा। हियाँ तू जौन छह प्लस एक सात लिखे बैठी बाटू। भाग जल्दी बनाए के लाओ। लावत है मिस्त्री। और रेता नीचे से चढ़ावे के परे, बताई देत। छते पे? तो का हमरे मूड़े पे? ऐसे करत है मिस्त्री, मसाला नीचे बनाई देते, जेके गर्ज होए आके ले आई। अरे तो लेबर तू अहू तो दूसर केउ ले आए? हाँ? हाँ? जाते घरे। काहे का? पेट पिराता है। ए भैया, ढकेलू जावा जिन भा ना, प्रधान जी भाई जाए न दइहैं, बांध के मरिहैं, एका जान ले। इनके खिए जय लेबर आवत है ना, अगर भागत है तो जान ले जाए ना पाऊ। अरे, ओस ना पिराता है। तब? भूख के मारे पिराता है, राजू खाए के ना आए बाटे। अरे, टेंशन न ले यार, देखा कुछ न कुछ हम व्यवस्था करावत ही। ए प्रधानाइन, अरे कुछ खाए ओए के भेज दे, लेबरवा हमार तनी भूखा है। ये भी। हाँ। हम तो कहते कह दे जो ना पनीर और पूड़ी, ये दो चीज मंगवाओ, बढ़िया दबाए खाए हुए काम करे हो संझा भी। पनीर पूड़ी ना भाई, तो का भाई, पहले मसाला बना दो भाई। हट। छह एक का? छह एक का, छह। हाँ। हाँ, बिल्कुल। नहीं, कमवा आपका होइए, जानता है। हाँ, चाहे कहिए पिल्लरदार होइए, चाहे कहिए जौन आटा, ईंटा के ने भर दीजिए। ना, जैसे चाहबे वैसे होइए। हमका से का तो दिहाड़ी से मतलब है। हाँ, ठीक है। अरे ले आओ बे, केतना देरी फटबे तय? अरे आपका ना कहत ही। हाँ, लेबरवा। चला ठीक है, जैसे बताया काम पे ही ठीक है। हाँ। या मिस्त्री। हाँ, ले तो ली, जहाँ धाई देता वह जोड़ाई कराई क्या है, हैं? कैसे जो ना जोड़ाई करब, कहे कहती रख। तो का कन्नी ले लुडबुर लुबुर करत रहबे। अब 3 साल पुराना टंकी के पानी आता है, हाथ गोड़ एकदम सुन्न हो जाता है। अरे हाथ गोड़ सुन्न हो जाता है तो ऐसे पैसा ना मिले। ऐसे करा, तू जा मसाला बना के लाओ, जोड़ाई हम करते, कन्नी दे। अरे यार मिस्त्री हम है कि तू? हम ही हो जाई क्या? हाँ, नहीं प्रधान केम होई क्या? वो जौने आदमी केम उल्टा कई के मारत हैं। अरे बगल हो, ज्यादा ज्ञान न कर हियाँ। चल काम कर, मसाला जो ना ईंटा फटाफट लाए रहो। का लखत बे? कुछ ना है, तू इनका देखा थे कन्निया कैसे चलावत है, हम और सीखे रहा तब मिस्त्री बनब। अरे सीख लेब्या ना, तो हमका छोड़ के चल देब्या गुरु। हाँ, वो तो है ये, आई तो बहुत मजबूरी में फंसा है ना, भियाने चला जाए तो उबे न करे। यही बिना तो ना सिखाउब ना हम। तोसे ज्यादा तेज दिमाग है, देखत रहा हम आँख बंद कइ सीख ले। हाँ, तो आँख बंद कइ सीखा। कबे? हाँ। लेकिन हम सोचता ही अँखिया बंद कइ कैसे तो सीख लेबे। अरे वो हमरे चार आँख है ना। दुई आँख तो सुने रहे यार, लेकिन चार आँख? वो तू ना समझ पाउबा मिस्त्री। हाँ। सिर्फ तू कन्नी डोलावा, लुबुर लुबुर करा बस। अच्छा। हाँ। तो एक काम करा, तू खड़े खड़े भाषण जिन दा, हाँ। आके कहती ईंटा थमावा, चला। ए मिस्त्री जी, कमर में परेशानी बा। एक काम कर, घूम के बताई, जहाँ से परेशानियाँ हो तोड़ दी ओका ना खट से। निहुरे वाला काम ना है, बाकी चाहे जौन काम कराई ले, खड़ी खड़ी। सारे फ्री के पैसा ले चला आया है, बस ये जान ले, मुँह ज्यादा चलता है, हाथ कम तो है। मिस्त्री ला और मुँह खाए ला। आई गे, आवा। ठीक है, प्रधानाइन खा लेब हमसे। आई, सब चीज सही है यार ढकेलू। हाँ मिस्त्री, हम तो कहते लाओ तुरंते खाई। अरे तुरंते तो खाबे, लेकिन तनी मसाला पड़ा हो तो बहुत अच्छा लागत। बस मिस्त्री, इतनी बात यह है? बस इतनी। रुका, हम मसाला लइके वहीं आवत है तुरंत। हाँ? हाँ, तुरंत लइके आवत है राजू। हाँ, आवत, अब तो फिर मजा ही आ जाए खाए में यार। लेकिन एक सारे के इतनी तगड़ी पहचान प्रधान से कैसे होई गई कि चला गा है मसाला लावे है? हमरे समझी नहीं आवत। आवा, आवा बे। मिस्त्री मसाला मिला दिन, अमरूद एक नंबर कोई के, आवा खावा जाए। अरे ऐसी की तैसी, मसाला मिलावत, हम कह रहे हैं चाट मसाला। ए, देखा मिस्त्री, पहली बात तो तोरे ढंग आइना, मसाला बनवे के अच्छा एक के तो ना समझ पाए। अब एमा मसाला के, चाट मसाला के नाम ले लिए होते। तोहका ना समझ में आवे चाही कि ई मसाला बड़ा रेता, रेता खावा जाए, हाँ? मिस्त्री मारा जिन, बहुत मार लिया, बता देता भाई, तुझे जो ना कहा ये, और ज्यादा सही थी। हाँ, ये। अरे बतावा। ई का होत बा हियाँ? तू सब काम करत बाटे कि लड़ाई करत बाटे, आय? तो कब हम देख लेब। ई का होत रहा मिस्त्री हियाँ? कुछ ना, असल में जानत ना है। एक फांकी प्रधानाइन अरमूद बचा रहा। हाँ। हैं? ये काहे ना हम खाबा, हम काहे, हम खाबा, ये बिना तनी झगड़ा होत रही बस और कुछ ना। एथे बिना के बिना झगड़ा करत रहे, हम और अरमूद ला देत ही। हाँ, ला दे। उ तो बात सही बा, मगर हमरे थरिया में काहे इतना रेतवा डाल दे, हाँ। ई सत्यानाश अरमूद करत बाटे, आय? इतना महंगा का अरमूद है, और तू सबसे सत्यानाश करत बाटे। हम ना करे हो, ये लाज मसाला डाले हो। नाहीं, प्रधानाइन नहीं कहन कि जौन आटे, अमरूदों में तनिक मसाला पड़ जाए, खाए में मजा आ जाए। अरे हम चाट मसाला की बात करे, रेता लाज डालते हैं मसाला। ये इतना मसाला ऊपर से खराब भा। हाँ, वो तो होइ गया ना, सत्यानाश। अरे, तो जा दे। तोरन दू जने के हमसे दिहाड़ी से काटा भियो जान ले हा। हमारे ना, यानी के? हाँ, मारा भाई गिराक बता देता ही। अब हम गिराक मारा बता देते तो का कि तो शांत हो जा। एक बात करे ना, दू जने मारपीट कइले पहले, तो काम हमा भियान करया। ना, मारपीट कइले, पता चला फूट फाट के जाए दवाई करावे पड़े। प्रधानो ऐसे बाटे जौन एक एक पागल मनई हेर लावत है। रुक जाओ, एक भेजा तो नहीं समझाइए तो का सबका। एको दिहाड़ी दे ना देब हम। कबे? हाँ। हमरे ई ना समझ में आवत है। का? पागल तई यहाँ तो हमका कैसे कह दी पागल हेर लावत? नहीं मिस्त्री, पागल तू हा, तोरे साथे हम पागल बन गए। हट साले, पागल तू हा, तोरे साथे हम पागल बन जाई। दिहाड़ी के देवाओ मिस्त्री, जाई घरे, मेहरारू पेट पिराता है। बा मेहरारुओ को पेट अब भाई सही कह दे, अब तोहराओ। अब भाई दे प्रधान चार बात सुनाइए हमका, काम में चला जाता है। ए बे, जल्दी फंटी संटी बटोर और हियां से निकर। जानता है कि नहीं? कहो मिस्त्री, का बा मसाला इतना मैं बर्बाद करता है? अरे नहीं प्रधान जी, एका जनबे न भया तू। तो का करता हो? वो असल में मसाला गील होई के ओका झुरवावा जाता है। फैलाए बाटे, फैलाए यही ओका। हाँ। मतलब हमका बेवकूफ समझा था का? नहीं। ना, समझे कहाँ जाए बेवकूफ, तू पूरा मौजक बनाए है, तो का क्यों बेवकूफ समझे? मतलब तो ओका झुरवाउबे, फैलाउबे और कौन तो काम है ना, दिहाड़ी हुई बनउबे का? दिहाड़ी वाली बात नाई बा, आप ये काम कल से लगाओ, आज के दिहाड़ी कैंसिल, आज एक जगह मिल गया है सर, मिली रे ठेका, हुआं काम करब जरूरी बा। लेंटरे वाला, लेंटरे वाला। हाँ, लेंटर अब अगले पर रही कहाँ, अगर ना फिर जनता बारिश अगर होई के तनिको तो फिर बेचारे के रहा जगह ना है बा ना। अरे तो ठंडिया में कहाँ तोका बारिश हो जात है यार? अरे हल्की हल्की कबो कबो होत है, तब ठंडिया ते जात है। चला ठीक है, कल आए लेकिन एक पगले दिन लिया है। ठीक, ठीक है। हाँ, प्रधानी हमरे कहीं, वो तो हम ओका छोड़ देते कुछ समझ के।